बर्तन निकार के आंगन में ढकेल दिया है। रोज के यह काम है बहिनी हमरे घरे। कहियो नाहीं सोचत ही कौनो कि बड़ी चोरी हई, ला एक जून हमरे ही माज लियई। बूढ़ो हमरे हाथ धोए के हमरे पीछे पड़ी गई बहिनी, का करी हम, जीव कचाई गा हमरे यहाँ घर से। कहियो नाहीं ललकी दखिनहिया कहिया कि माज लियो तोरे। हाँ नाहीं तो हमरो जीव कचाई गा है, ये मना कहत परा रह गई ना माजी वाजी। लेकिन का करी बहिनी, बाहरे नल है, अब्बे कुकुर बिलार आके चटिहैं, त बुढ़ऊ खती चिल्लइहैं, बर्तनवा कुकुरा चाट लीस। खाए बनाई ली है ई जून से, ओलरी होइहैं कहूँ जाए जाए। ई नाई कहिहैं कि बड़की जिज्जी माजत ही, लाओ धोवाई लिए बर्तनवा। अब कही बहिनी, एकदम से जीव कचाई गा है, ई बनवारी का कुल लागे। ऐसे बनवारी है हमरे, ललकी दखिनाई है, अपने मर्दन का फोन में बताई देती कौनो बात तो समझ जात है। हमरे बनवारी घर ही रह के कुछ कही तो बात हमार नाई मानत है। देखात नाई ही कौनो कि आई नला चलाई दे बर्तनवा धोई लिए। बूढ़ा बोला के बैठाई लेती दोनों मिलिन कहिया कि रहे दे ना जाए माजे, अबे मोटकी मना कही तो माजी। बुढ़िया नाई आवे देती, तब्बे दोनों मिली नाई देखाई परत ही कहूँ। ए ललकी, ललकी, अरे बहिनी, अउती नला चलाए देती हूँ। माज भैन बर्तनवा झुरान जात है कुल। अरे कहाँ चली गई दोनों जनी? दखिनाही तू ही अउती चलाए देती हूँ नला। धोई ले थाली हाली काम होई गा है। अरे काहे नाई सुनत ही बहिनी, बैठी है घमवा में, चली अउती तनिका चलाए देती हूँ नला। देखत ही बहिनी, का सुनत नाई ही, सुन के नाई आवत ही दोनों मिली। सोचत ही कौनो मेर का धोइबे करिहैं अब्बे। अब गुस्सवे लागत जात है, ये मन कहत है कुल बर्तन छितराई दी मुहारे भर पे। पछिलहर में उठन है, घर में केउ नाई उठा रहा, माजन सैतन है, मुहारा दुआरा बहारन है, भैंस गोरू चलायन है। उठी है दोनों जनी, मिलके खाना खाली बनाई ली है, और देखो कहाँ गई है, आराम से बैठी ही। अरे निकर पड़ियो, घाम नाई लागी? कब से बोलाई थे कि नला चलाई दियो, बर्तनवा धोई लियाई, झुरान जात है, घाम होई गए। तो का करी बड़की जीजी, कौनो बैठी रहन, बिनेस करते रहन, अबे थोड़े जा कोल्लन है, तब से तुम्हारी मूड खराब कर दियो, चिल्ला चिल्ला। का रे ललकी, का गुहार लगाए है, तब से अभी तनिका जा कोल्लन रहा। अरे दखिनैया बड़की जीजी हुआ, जितना बर्तनवा नाई माजी उतना चिल्लाए डारी। जब से माजत ही तब से मार गुहार लगाए ही। तनिका अखिया हमरो लाग गए रहा, तो सुने कि का हल्ला हुआ था बाहर में, उठ के चली आयन हमहू जुरता है। ये चार ठो बर्तन माजक रहत है, इहो नाई माज पावत ही सुख से। नाई माजक मन कहत रहा तो बड़की जीजी परा रह दिया तू, अबे उठी तुम्हें तो माज लिए। तोहार मना तो कहा था घुघटारो माजे का, वो तू ही माजत हियो। तीनों जून निकार निकार बर्तन धई दिया तू माजी था। जब और कुछ नाई करबो तो का करबो, बर्तन वो नाई माजबो। बैठ के खाए खाए भैंस से मोटाई खाली। तेरे तोरक मन नाई कहत है, हथियो का। जब बे कोनो काम करे लगे तब चिल्लाए लगे हैं। हम का करी था, बैठी रही थे, तोहरे दू जनी करत ही पछिलहरे से उठ के। नल चलावे कह दियन, भतार काटो लोग आई हैं, लड़त ही तब से। तनिको छोट बड़ा का इज्जत नाई करे वाली है इनके दू जनी। और जब बूढ़ा के, बूढ़ा कहाँ गई? अलगे कह दिया हमार, हम माज लिया बर्तन, बना खाई लिया बाकी रहे। एक और खाना बना का दे दिया थी दोनों जनी, मोल लिए हैं। का हुआ था ये तीनों जनी महिया? सुनत सुनत जीव कचाई गा हमार, उठ के आवी परा हमें। नोखन तोहरे ही पतुआ है, और केहू के पतुआ नाई है, और केहू के नाई माजे धोत बनावत खात है, तोहरे तीन जनी माजे धोत बनावत खात है। अई मोटकिया करकट कइके बैठत ही, जब बर्तन माजे बैठत ही, तब ऐसे चिल्लाक शुरू करत ही। हमरे खाली सुनी पावत ही बूढ़ा, तनिका नल चलाव बोलाई दिहन तो बहुत बेजान कइ दिहन हम। अबे हम छुट्टी नाई पाएन काम ओरुआवत ओरुआवत। दुनो जनी वलरी रही, कहेन नला चलाई तो कोनो बेजान कइ दिहन। उन्हें अपन काम ओरुआए रही, तो सूते समथाए ना बैठी रहे। तब ठीक है, काम बांट दियो सब जनी के। अपन अपन काम चाहे केहू घंटे में ओरुआई और चाहे 2 घंटा महिया। जौन जेकर काम है तौन ते अपन करी। और नानी लोग तोहरे दुई जनी माजे थक जात हो कि बना खियाए पावत ही, माज नाई पावत ही दुनो जनी कि माज धोए दिवे लागे तब जाई कहूँ बैठी सूती। अब रहा जो तीनों जनी बनावत खियावत माजे धोवत थक गई। ले ले बिहान पछिलार में हंसिया और चलो चना काटो, काटे लायक होई गा है। ठीक बा, हम तो उहे चाहते रहन कि खेते जाके मिले, बर्तन ना माजे परे। अब इन्हें दुनो जने भतार काटो पता चली। अब का होई दादा, तरकारी मसाला कइके छुट्टी पाई जात रहन, अब तो ही दोपहरिया भर मरे के परी घमावा महिया खेतवा में। माजी लिए वही तो ठीक रहत, तो बुढ़िया बड़ा जुलुम कई दिहिस। छाहे बैठ के चूल्ही महिया लगावत रहन, अब तो दिना भर वहीं मरे के परी।